का दाँत खजुली होइ गया है? पलकिया काटा यार। ए भाई, दिमाग ना खराब कर, तुका काटे काटा, नहीं तू जाके बैठा। का हुआ गब्बर? कस बैठा? का करी भाई, हमारा बहुत दिमाग खराब है, मने नहीं लागत है। सबेरवा से आवा, दूगो लेके आवा, ई पलकियो ना काटे, एको खैची। का करी, मेहररुआ जौन कहा तो कही तो मनबे नहीं करत, यही से हमार मन ना लागे। हाँ भैया, जब ये बात यह है ना, तो आज दुख दूर करा देते ही हम। का हमार मेहरारू हउ का तू दुख दूर कर देबा? यार, मेहरारू बात कहाँ ला द्या फिर? सुना। भैया, मेहरारू के चक्कर में तो हम परेशान हैं। सुना पहले, मेहरारू मारा गोली। एक गोली तो ना मारब। नहीं, अच्छा ठीक है, गोली नहीं मारे, तमाचा मार दे। एक दिन यहाँ गोबिहा बाबा, वही अपने गोभी खेत में पंडा लगा बैठा हुआ है। उन्हें लगे चला जा, सारी कहानी बता दे। ठीक है, देख ली, बहुत बाबा के ना देख लेत ही। अरे, बहुत तगड़ा अंतर बाबा है। चला ठीक है, जा, जा, अपन काम कर, हाँ, जा। हम तो जाते ही हो। खुरपिया दिया हमारे। चली ढेर बाबा के देख ली, इनहू बाबा के अजमाए देख ली, काम हो जाए तो अच्छा हो जाए। परेशान तो बहुत ही। चली देखी थे, लागत है काम हो जाए, बहुत पहुँचा बाबा है। सारी समस्या दूर करत है, ऐसा कौनो ना, ना कि ना कह पउते। मेहरारू और बहुत ज्यादा आवत है, लड़का बच्चा वाली। बाबा के कुटिया तो पहुँचत ही, चली देखी तो कहाँ है। बाबा प्रणाम। खुश रहा बच्चा, खुश रहा। कैसे तू हियाँ घूमत हा? अरे हमार एक समस्या रही बाबा। कौन समस्या बच्चा? अरे बतावे लायक ना है ना। तो जा फिर, नहीं बतावे लगा, जा। नहीं बाबा, बहुत सुन के आइन है। बहुत सुन गया बच्चा, तो मेरे हमको बैठे दिया, हम ओकर राशन पानी जुगाड़ करे। राशनो पानी खात बाबा? राशन पानी बच्चा अपना खाब तो देखत हा, ठंडी पड़ती है, आए कोयला हो जाती है लकड़ी, हम तो है ये ही जोन है। बैठा बच्चा, बैठा, बैठा। समस्या बताओ बच्चा। का बताई बाबा समस्या तुसे हम? का दाँत खजुली होइ गया है? अरे यार, दाँत खजुली का तोहरे लगे थोरो आए, डॉक्टर के लगे जाए। तो फिर कौन समस्या जो हमका बता नहीं सकते बच्चा? थोड़ा अंदरूनी वाली है। अंदरूनी? हाँ। अच्छा, अच्छा, अथरी पथरी तो ना होइ गया? ई सब ना है ना, मेहरारू वाली, मेहरारू वाली। अच्छा, अच्छा, समझ गई, समझ गई। निकासन हुए समय आ गया का बच्चा? जा बाबा, जब छुआ इनके नहीं मिलत तो कहाँ निकासन होए? अरे तो का गाय भैंसी छुई लिया करा बच्चा? अरे जौन जेकरे ताय बना है वही के ताय होत बाबा। तो तू का चाहता है बतावा? अरे कहे के मतलब मेहररुआ जौन काम कही करे, लड़का बच्चा खेती बाड़ी देखे, हमरो कहा करे। अच्छा, सब कुछ देखे? तो बच्चा एक उपाय है। बताओ बाबा, चाहे जौन उपाय होए हम कइ जाऊ। कइ जाऊ का? हाँ, कइ जाऊ। तो ठीक है, हम कहत ही। मेहररुआ घरे में रहत ना? हाँ, मेहररुआ घरे में रहत। 24 घंटा? हाँ, 24 घंटे रहत। कहते का मेहररुआ पाद मारत है? अरे बाप, तू सुंघइया का? अरे हम बस पादा ही सूंघे नहीं बना ही। अब पूछत तो आप हैं बाबा। अच्छा, तुहार कष्ट कटइया ही हम। तो काटे। आ का हंसिया खुरपा से काटब ओका? जौन बताई उहे करा। बतावे, बतावे। अच्छा, अगर तो मेहरारू पाद मारत हुए, हाँ, हाँ। तू संझा, सुबेरे, दोपहरे, हाँ। तीन समय तू सूंघा। और सोवे के पहिले और पहुने के बाद, हाँ। अगर तू ओकर पाद सूंघ सकत हुआ, हाँ। तो जान लिया तुहार कष्ट कट गया बच्चा। कहो, यह पादन में इतना ताकत यह है, तो पहले पता होत तो हम रोज सूंघित, लेकिन वो हमका यार, एक लाठी दूरी से गरिया के भगावत है। चल तही मनाउब दनाउब, कुछ लालच वालच देबे। बाबा चली फिर अब। नहीं जा बच्चा, अगर तू जहाँ पाद सूंघ लिहा, तो जान ल्या अमृत पी लिहा तू, तुहार कष्ट दूर होइ गया। फिर चाहे छावा छोपा, चाहे जौन करा तू। ठीक है बाबा, फिर चलते हैं। हाँ, जा बच्चा, जा। बाबा प्रणाम। बाढ़े बच्चा, बाढ़े। हो जाए बाबा सही? अरे बिल्कुल हो जाए, जा बच्चा तू। चली बाबा, ना तो जौन जौन उल्टा सीधा बताए है, चलत ही, लेकिन कहूँ बताओ ना, कह के देखा। काम होइ जाए तो फिर रोज सूंघब। हेलो दोस्तों, नमस्कार। बलवा जाति कॉमेडी में आपका स्वागत है। दोस्तों, अगर हमारी वीडियो आप लोगों को पसंद आ रही है तो प्लीज अब अपने यूट्यूब चैनल बलमा देहाती कॉमेडी को लाइक और सब्सक्राइब करें, साथ में कमेंट करके जरूर बताएं हमारी वीडियो आपको कैसे लगी। मिलते हैं नेक्स्ट वीडियो में, तब तक के लिए जय हिंद, जय भारत। नमस्कार। नमस्कार।